अरे हमार बड़की जीजी, तू ता कतनी गजब लागत हो जीजी। ई त तोहरे ऊपर लहंगा चोलिया बड़ा सूट करत है। अरे तहार तो जवाबे नाई है बड़की जीजी, जवाबे नाई है। आ जाओ भतार काटो दखिनहियो, तू ता ही गौवे में नजर लगाए दिया थी हमें, तू का कम लागत थी? अरे देखा कतनी सुंदर लागत थी, जैसे लागत है नगीना लागत थी, नगीना, जैसे कोनो लागत है कि कौनो नाग के नागिन बिछड़ गए हुए, वैसे तू ही लागत हो। जा तू खिचड़ी खाए, जाओ भतार काटो ही हमें नजरिया डारी तू तो। अब्बे हम तो पेड़े पे के गिरही वाली हन लागत है। तहार नजर बहुत कातिल है, बहुत कातिल है। अरे हमार जीजी, नजर वजर कुछ नाई लागी। अरे अपन ही सखी सहेलन होई सब है। ई बताओ बड़की जीजी, उ कुल छोड़ो हटाओ, हमें बताओ हम कौन मेर का लागी था, मने नीक उक लागी था हमारी जीजी? अरे ललकी, ते तो एकदम कतई जहर लागत है, कतई जहर। इतनी खूबसूरत लागत हो, पूरा एकदम तन देखात बाटे, तन। जैसे हीरोइनियन का देखात है, वैसे तोरहू देखात है। अरे ललकी भतार काटी, इहे कपड़ा पाए रहू। अब्बे ना कही कि अच्छी लागत हो, तब उहो बुराई, और कही दी था अच्छी लागत हो, ता झूठ जानो बोली था। हम्मे त ई कुल कपड़ा भाई नाई अच्छा लागत है, बिल्कुल नाई अच्छा लागत। ई का कहा थी बड़की जीजी? हाँ तब का, बड़की जीजी कौनो गलत थोड़ी ना कहा थी। मने तू शहर में जाती खिचड़ी खाए कि गाँव में खिचड़ी खाए? अरे अपने अम्मा के यहाँ जाती खिचड़ी खाए, देहाते में, देहाते में, कौनो शहर में नाई जाती। अब जो ई पहिर के तू जाबू ना, त तुहे चार मनई घूरिहैं। आ तहार अम्मा ना तुहे खिचड़ी का, तुहे दलियो भात नाई दिहैं, कहिहैं जा भतार काटो, का पहिर के आई हो हमार नाव बेचे। जाओ दादा, तनको करम लायक नाई लागत है। कहाँ का पहिर लिहू बड़के जीजी, अच्छा नाई लागत है। शरम नाई लागत है तोहरे, जौने पावती तौने पहिर लिया थियो। अरुआ घसुआ। रहे दे, जौन हमार है तौन ठीक है बात है। आज तो हम इहे पहिर के जाब, मॉडल बन गए हैं, मॉडल तो मॉडल ही मॉडल जाबे। ऐसे नाई पहिर के जाब चोली लहंगा कट। हाँ? हे बड़की जीजी, एक ठो बात पूछी? का हुआ रे दखिनहिया, पूछ, का हुआ? तहरे घरा वाले, मने तहरे अम्मा तुहे बलाए रही कि नाई बलाए रही कि वैसे तू पहुँचत हो हमारे बड़की जीजी, हैं? खिचड़ी खाए? ऐसन काहे खाते रे दलिद्दरिनिया भतार काटी दखिनहिया, ऐसन काहे कहत? उ ई नाते गई त हमार बड़की जीजी कि अगले सलिया तू गए रही खिचड़िया खाए, त मार पूरा हंगामा होइ गए रहा। यस खवाई करे रही, यस खवाई करे रही कि केहू के जबानी तरे एक कवर नाई गए रहा, आ तू मारे रही पूरा साफ कइके खिचड़ी पानी कुल धई दिहे रही। तब तो तहार अम्मा कान पकड़ लिए रही कि अब तो सबके बलाई पर अपने खवक्कड़ बिटिया का नाई बलाई। त यसो कैसे तू जात हो बड़की जीजी? लागत है तहार दावत नाई आया है, तू वैसे जात हो। जाओ अब्बे भगाई जाबू, हम्मे तो इहे लागत है भगाई ही जाबू तू। ते तो नाई भगाई जाबे रे चूतनिया दलिद्दरिनिया, ते बची रह, आ हम चाहे भगाई जाई चाहे ना भगाई जाई, बस ते चुपान ना हो तो अच्छा है। मार पूरा बेइज्जती कराई दियत हो, जे ना जाने उन्हों जनाई दियत हो। ई मेर कही तू चूतनिया, हम नाई जानत रहन तू है। हाय रे हमार दादा, सच बात बताओ, केहू के तो बड़ा मिर्ची लागत है। देखी ललका जीजी, देख लिया, देख लिया।